अब जुआ आधा होई गए। चलित है भैया, अब आराम करबे। नंदो भैया आए ही तो बिल्कुल आराम फरमावत ही। हम इनके सबके लाने भोजन बनाऊ, हमहू न बनइबे, ऐसे बैठी रहबे ठियल मठियल करत करत। का हुअत है भाई? नाही तोर खाना बना? हमार बिटिया भूखन है। बनाओ, जल्दी जल्दी बनाओ, पूड़ी बनाए दे, सब्जी बनाए दे, सेवई बनाए दे, और दाल भात तो बनबे करी। जल्दी जल्दी बनाओ, हाथ चलाओ जल्दी जल्दी। हम जानित है जब मोर बिटिया आवत ही तब मरी मरी बनावत ही खाना तू। बनौतो तो है हमार अम्मा, अब चूल्हवा में थोड़ा ना घुसरी जाबे हम। जितना हमार हाथ चलत है उतना चलाइत है, और नाही कह दे अपने बिटिया से बनाए लिए, हाँ नहीं तो। का करे के बाटे हम्मे, बनाओ ते जब तक बनाए पाओ धीरे धीरे अपन। भौजी, तोहार खाना नाई बना अबही, केतना लेट खाना बनइबो? ई नाई कि जल्दी जल्दी बनाए दे, हमें भूख लाग है बहुत। तो हम चूल्हा में ना घुस जइबे, बनौते तो हई खाना, इतना भूख लाग है तो बनाए खाए लियो, हाँ नहीं तो। भौजी, नौकर ना होई, हमरे मनसेधुआ के मन न लागी, नाही हमहू चली जाई मइके, तो बनौती और खाती, हाँ नहीं तो। ऐसा आर्डर मारत ही कि मैं का बताऊं, ये भौजी से कहत ही, ये कामजोर ही। होई गे भौजी, होई गे, बना ले, अब नाराज ना हुओ। तू लाड साहेब ना हो, चली आयु, हमरे इतना जांगर नाही है कि कुल खाना अकेले बनाई। एक दू जन हुओ तो चले के भरे का हुए, अपना आयु है, 10 ठी लड़कन का लेके आयु है। वाह रे भौजी, तीन ठो लड़का आए हैं तो 10 ठो लड़का कहती हो, लाओ हमही आटा मार दी। रुक जाओ, आइत है, हमार लड़का रोवत है, देख आई गिर तो नाही गए खटिया से, नाही फूट गए हुए मूड़ उड़। अब आई तब वही लागे आटा हम लगाई। ऐसा बहानाबाज नहीं बताओ, लड़का रोवा हमें नाही सुनाए। केहू के लड़का रोवत है, केहू के बच्चा रोवत है, केहू के कुछ रोवत है। अम्मा ही एक ठो एकदम सरदार निहाय बैठी रहत ही, और हम 24 घंटा काम करी, हमहू कुछ न करब, ऐसे खड़ी रहब रसोई में। का हुअत है? खाना वाना बना? काहे नाई देखात है, आन्हर हो का कि खाना बनाई थे? काहे गरमान है, का भा है? काहे न गरमान रही, इतना काम कर कर के मोर हालत खराब है। आई गई 10 दिन के पहले से तोहार बहिन, कहिन कि रक्षाबंधन के रोजे आवे, पता नाही कब तक रही है, लागत है दीपावली करके जई है। और काम धाम कुछ नाही करती, सिर्फ कहत ही कि हमार लड़का रोवत है, बच्चा रोवत है। और तोहार महतारी कही है, हमार बिटिया आई ही, बनाए दे, ऊ बनाए दे, ऊ बनाए दे, लठ से न बनाई। वाह, लाज तो ना लागत होई तुहैं यह मेर कहत बाटी। काहे मोरी बहिनिन के घर ना हुए, जब तक ओकर मन कही तब तक रही है। तो काम के करे? रहे का हुए जब तक रहे, लेकिन काम उन्हों का करे का पड़ी, बैठे बैठे ना खवाए जाई। काम करे तबे बनाई के खियेबे। तै रह उन्हन के साथ है, हमें परपंच ना बताओ, हमार जिउ कचान है, एक तो हम मायके नहीं जाए पाइत, ऊपर से ये परपंच बतावत है। तो हम का करी, दयू बाबा लड़ी लगाए है, बरसात मा ना लइके जइहे। अच्छा सुन, हम जाइत है बड़की दीदी के खरती धोती लावे बजारी। तो हमें का करे खरती बतावत हो, लइके करते हो ना, दे दियो तू अपने बहिन का लहंगा लूगा, उन्हें लावे का ताई तोहरे पैसा हो जात है, अब हम कहा तो तोहरे तुरंते पैसा मा सुलगा पड़ जाई। तू हमार हाथ काटत हो। का हाथ काटित है? सही तो कहित है, का गलत कहित है? और ज्यादा महंगी ना लायो, जानो? और नाई 100-50 दे दियो धोतिया, कौनो जरूरी नाई है। का ज्यादा महंगी ना लायो? आए साल भर के त्योहार है, 1000-500 के तो लेबे करबे। ए देखो भैया, 1500 के, अबही हम मांगत रहे रुपया, तब कहे 1 रुपया नाई है, अब कहाँ से आएगा रुपया 1500? ऐसन लागत है कि लाखन रुपया के लाइत है, तुहें तो रोजे लाइत है, पहिरे तू 1500 के। चलो, चलो, हमहू चलित है बजारे, सब लुटाए दियो वहीं, सब। 200-300 के धोती देवाए दियो, और ओसे फाजिल नहीं। 200-300 के धोती ना दियो अपने बहिन का, हम नीके धोती खरीद के दियब। हाँ, हाँ, दे दे, नीक धोती खरीद के 10,000 के दे दे, 10,000, 15,000 के। तो तै काहे मरी जात ही, जितने का दिए के होई, हमें दिए का बाटे। हाँ, ठीक है ना, दियो जितना दिए का हुए, लेकिन वतने के धोती हमहू का चाही, हमरे लाने नाटक न किहो। तोरे जब्बे देखो तब्बे धोतिया के कमी रहत है, बक्सा भरे ही धोतिया से। का करबे, हाँ, का करबे? खइहे धोतिया का का? ये हमार धोतिया देख के का जनी का होइ जात है, इन्हें अगियान बरत रहत है। हमरे मायके से आए है सब धोती। वाह, तोरा मायके से आए है, हमार सगरा घर बिका जात है धोतिया के चक्कर में, हर महीना 1000-1500 के धोतिया, और तोरे मायके से आवत बाटे, हाँ, लठ तोरे मायके से आवत बाटे। तू रुपया दियो राखी बंधवाई, धोती दे है। ठीक है, तू ना जा बजारे, बजारे हम जाइत है। हम काहे ना जाई बजारे, हम जाबे बजारे, आवे, बनावे, खाए, हमहू ना बनइबे, हमहू बैठ के खाब, हमहू जाब, हमहू खरीदब धोती। बड़ी रद्दी हू दादा, रहै दियो, रहै दियो, ना जाओ, हम दे दियो पैसा, लै लिहो आपन अकेले, अपने मन के। लियो, टोपी लगाए फिर आई गई, लल चाहियो। का होई गे भैया भौजी, काहे इतना लड़त हौ? अब का बताई बहिनी, तुहे ये जवन आई ही घर मा कल बिच्छिनियो, ये हम्मे रहै न दे है घर मा। रोज धोती चाही, तुहे खातिर धोती लावे जाइत है तो वहाँ पंचायत लगाए ही। हमें कुछ नाहीं चाही, धोतिया ना ब्लाउजिया। हम धोतिया थोड़े लिए आए हई, हम तो राखी बांधे आए हई। हमरे खूब धोती धरा बाटे, हमरे करिया के बप्पा जब्बे आवत है ना सहरवा से, तबे चार धोती लेके आवत है। अरे होबे कर तो ललचान रहती। नाही, भले धोती है, हम तो दियबे करब साल भर मा एक बियर धोती अपने बहिन का। हे भैया, हमें धोती के जरूरत ना है, रहे दिया तू। देखे कितना नीक ही हमार बहिन, और तय मरी जात है। हमें ना बतावा, आपन आपन देखा तोहरे सब। हमरे बीच में ना बोले अब, नाई तो टेटवे मरोड़ दियब अबकी तोहार। तो हम छोड़ दियब का? इहे गैस चूल्हा उठाए के तोहरे गोड़वा पर पटक दियब। देखो, ऐसे मुँह चलावत ही, लागत है मुँह पकड़ के पीछे घुमावे का परी। अरे होई गए, शांत रहा, हम्मे खातिर झगड़ा ना करा तोहरे सब लत्ती के लत्ता। लत्ती के लत्ता का, ई यही लायक ही, बहुत अपर पेलई बतुआत ही। हाँ, तुम तो बड़े शांत है ना, एकदम गौनियन। चल बहिनी, हम तो चली बजारे, ये यहीं रहे। खाब ना बनाए के दिए भाई, आयो आज संझक दोनों जने खायो। नाही भैया, रहे दियो, हमें भौजी का नाराज कह कह के नाही जाए का है, नाही घरे ना आवे दे हैं भौजी। काहे इतना डरात ही ओकरे बाप के हुए घर? आयो संझा का तब बतइबे केकरे बाप के हुए। रुकी जाओ तू, रुकी जाओ, ले लियो। ले आओ, ले आओ बहिन, कौनो डंडा वंडा लेके आओ, एकर झोंटा पकड़ के निहुराए हम, दई दिए का दो चार डंडा हम। हाँ ले भैया ले, लेके आ हन मुअरी। लियो, ढीसुम, ढीसुम, ढीसुम। अरे छोड़ दियो, छोड़ दियो, जाई थे खाना बनावे जाई थे, अब कहूँ नहीं जाबे, हम कहूँ नहीं जाबे।